बाबू। हाँ। हई घरा या कि हई घरा चाहे? ये से कहा था, ई घरा नहीं, ई घर है। हाँ, तो आवा, आवा। धई दे बेटवा, इसे धई दे। अरे बेटवा, का बताई, कुछ समझ में नहीं आवत है। बस रोज रोज के ये अपन पूरा पैसा बचावता और कुछ नहीं सोचता कि हमार पैसा बच जाए, हमका कुछ खियौबे ना, ना तो हम पैदल चलबो न करब। बेटवा, ये गिरी, वजन बहुत है। तो का करी, वजन बाटे तो ले, ये उठा ले, हम इतना सामान हम उठाए बाटे, देखा था। तो का कहत ही, चला तो का कहत ही, कैसे करता रे बेटवा, कैसे गिर गया? नहीं मारा। अरे मोर बेटवा, देखा था अम्मा तोरे गंगा जी में चली गई, और वैसे गिर। अरे मेरे अम्मा जी तो ना, तो बताई तो गंगा का जल मारा था ना, इतनी देर में मेरे अम्मा तो का कुदरत ही। अरे बेटवा, का कहत ही, चला ना तो मैं समझ ला जल्दी पहुँच चली, तोरे मौसी के यहाँ चला गया है। बाबू, ए बाबू। हाँ। अरे बेटवा, पैसा वैसा नाही है, कैसे खवाई दे? पैसवा घरे में भूल गए लियावे खातिर। हम नहीं जाए कुछ, जब तक हमका फुल्की खियाओगा ना, हम भाई को ऐसे रख के हम जाते पैसा रे। अरे भैया, ए भैया, फुलकिया कैसे देता है यार? 10 का तीन है। 10 के तीन? बाबू, तू लोग गलती करता, जान ला, हमका फुल्की बिना खिया अंजाम ना बता। पैसा नहीं है बेटवा, कैसे करी? हम नहीं जाए, हमका बाबू फुल्की खिया, बस हमका फुल्की ना खियाओगे ना तो हम बता देते, हमारा मूड खराब हो जाए। ए भैया। यार, ऊपर हमरे कहीं चढ़ता, उधर रहा। अरे भैया, भुखाना है, खवाई दे यार कुछ यार। अरे पानी पियाई दे भाई का। पानी पिए तो बाबू के बूढ़ा है तो मेरे पानी ना पी ले, हमका फुल्की खवावा बस खाली। हम नहीं जाए कुछ, हमका ना फुल्की खियाओ बस, ये तो टंगड़ी तोड़ दो, बता दे। अरे बेटवा, तोरे हम फुल्की ना खियाओ, ठीक है, टंगड़ी तोड़ दो। ए भैया, खवाई दे यार। हाँ? खियाई दे भैया। पैसा ले यार। अच्छा ला, पैसा देबे भैया, देखे का जेब में होई कहूँ, देखब। देखा। तू खवात रहा, हम देखत ही, कहा नहीं। नहीं भैया, बिना ए बेटवा, तोरे अम्मा यहाँ जौन है, मुड़वा जौन लगावत रहे नहीं, वो बटोर लिया आए हैं। का करिए, हमरे अम्मा बहात रही, उनका पकड़े हैं, तो उनके बरवे उतर गए, अम्मा हमरे बह गए। हाँ भैया, अब देबे भैया, इनके खवाई दे। ए बेटवा, हमार उ कहाँ कमीजिया जौन रही ही? हम नहीं जाए कुछ, हमका खियावा बस खाली। अरे हम बाबू बता देते बिना फुल्की खाए ना तो होका हम कहा नहीं। चल बेटवा तो। भैया पैसा नहीं यार, बिना पैसा के तू कैसे खवाबे यार? चल बेटवा, ए बेटवा, चला। चल। नहीं, चला। चला, पहले भाग, चला। बाबू, हमका खिया लो, फुलकिया। बेटवा, पैसा नहीं है, चला अपने फूफा के यहाँ खाया। फूफा के यहाँ, फूफा के यहाँ मर जाबे। नहीं, मरबे ना बेटवा, अम्मा तो मान ला चली नहीं गईन। हाँ, अब का करबे, घर दुआर देखा था, सब छोड़ के चलत है फूफा के यहाँ तोरे। हाँ। चला। चला। ए भैया, पैसा नहीं बा यार, सब जानत हा, सब कमीज, कमीज में पैसा रखे रहे, वही में सब चला गया भैया। तिजोरी में नहीं रखता था? नहीं, चला बेटवा, जल्दी पहुँच, चला घामे में। अरे भइनी हम बवरिया तोहर नैना ये संवरिया दगाबाज लागेला। ऐसे जानी रूपवा निहारा ये बाबू, बड़ी लाज लागेला। का ए भाई झिंगना! अरे झिंगना बे! बाबू हमरा चिल्लात हैं का? ए झिंगना! अरे यार बाबू, तो यार बाबू का भा? अरे कुछ नहीं, चक्कर आ गया घामे में बहुत तेज। बे यार भला भाई, एक तो का जनी कहाँ लिया चलता है ना पता, तो वहाँ के करे खिया चलता है ना कुछ, चला उठा। अरे बेटवा चलते ही काले तोरे बुआ खिया। ऊ जौन बुआ रहिन का? हाँ, नहीं बुआ खिया चलते हैं, ज्यादा दूरी नहीं है। कहाँ उनके घरा बाटे? बस थोड़ी दूर है भाई, 2 किलोमीटर और है बेटवा। अरे हमका तो लागत है बाबू अम्मा के तो रही कहीं नहीं पाए, इहिम तुहूँ निपट जाब्या। तो अब का करी बतावा? चला। घर दुआर सब बहि गवा, बूढ़ा आई गवा अपने खिया। अरे बेटवा। चुप रहा बाबू, चला यार। ये बताओ बाबू। हाँ। हेमू चली कि हेमू चली? अरे, एहमू का, अरे, सीधवा चलबे ना कैसे? तो तोहका बतावा चाहे कि हाँ, हेमू चला। बता पावन नहीं यहाँ। अरे, हथवा से बताई देवा करा ना, एहमू चले क्या? जब हथवा फंसा है तो ऐसन बताऊ ना कि बाबू हेमू चली कि हेमू चली, ऐसन तो बताऊ बे। चला। अरे राम रे, अरे राम रे। बाबू यार, हम हियाँ थक गए, हम हियाँ चल के आपन सामान रख के ए बेटवा, बैठा ना, आवा चलिए भाई, थोड़ा दूरी और है भाई। नहीं बाबू, रखा यार, हमें थकान बहुत तेज लग गया है। अरे यार। उनसे कहत रहे बाबू। हाँ। समोसा वमोसा खियाई देता। बेटवा, कहाँ ये समोसा वमोसा वही दुकान में मिली? चला जाता कौनो कई लेता, बर्तन वर्तन माज लेता। तोहका ये समझ में आवत है का? बस हो? ये सब कहाँ? हाँ? अरे यार भैया, हमरे घरे यार बूढ़ा आइ गया है यार, हम लोग निकल आए से अपन देखम चोर लागत है, बूढ़ा क बतावत है यार। अरे यार भैया, चोर ना ए बेटवा, चुप। ए, हाँ? हम जौन हमार घर ओर जौन है ना, हाँ। डूब गया है, तो हम सब जाते अपने का कहते हुआँ। ये लड़किया के जौन है फूफा के हियाँ। अच्छा। हाँ, रखा। ए भैया, सामान कहाँ लेके जाता है यार? रखा दे। अरे यार, पहले सुनबे तो। हाँ। चोरी कइ के आवे, वहीं से गुंडागिरी करता। अरे यार, चोरी नहीं करते, हमारे सामान रखा हमार, देख ले घर हमारे लोग डूब गया है, हम सब वहीं से आए हैं, रिश्तेदारी जाते हैं। कपड़ा लत्ता हाँ। बाटे, यहाँ बूड़ गया हमार घर। समझा भैया? नौटंकी। ऐसा है, हाँ। सीधा सीधे बताए दा, हम शामिल कइ ला। ना बताऊ कौनो से। केथक तू शामिल हो जाबे? का है ना, कपड़ा लत्ता बिना शामिल हो रही है, एकरे बिना शामिल करूँगा का? अरे यार, इनमें ढेर सामान तो रहा दिखाता। का है ये कपड़ा है यार, हमारे लोग का घर बूड़ गया है। पूरा इलाहाबाद बूड़ गया, जा इलाहाबाद में देखिए बा। हम लोग इलाहाबाद से आते प्रतापगढ़ पहुँचा है, तोहरे गाँव आ यही यार, तू लोग हमारे इस तरह गलत करता है यार। हाँ, तो हमरे गाँव का नाम बतावा। अरे यार। बतावा यार, जाम पानी पिए। खिदिरपुर भैया जाबे हम का कहथिन, और हुआई जौन है रिश्तेदारी है, हुआई रहबे का 2 महीना। 1-2 महीना यार, तोका लोग के खियाई, हमरे ही नहीं समझ में आवत। अरे हमार रिश्तेदार है, रिश्तेदार के यहाँ जाते ही। अच्छा। इनके अम्मो गंगा जी में बह के चली गईन। हाँ, तो यार फिर तेरही रही करा कि नहीं? अरे यार, ये कहाँ का अरे भाई, यहाँ यार निकला बाड़े तेरही ना, तू यार जा भैया, हाथ जोड़ता है, तू जा यार। अरे यार, ए यार, फूफा घर कितनी दूर बा? बस यहाँ से ज्यादा से ज्यादा 500 मीटर दूर जा है। भैया, 500-600 मीटर बा, जा फिर फूफा घर जाते हम लोग जाबे, जा। ठीक है। यार बाबू, तोहका यार बताई दी एक बात, ऐसा कहूँ जगह ना बैठावा करा जहाँ चार मनई चोर कह दे। हम लोग शकल से चोर लागत है का यार? अब बेटवा का करबा, मनई यहिन, पब्लिक यहिन, है जौन कहाँ है। अरे ऐसे पिटवाई दोगे तू हमका? नाही बेटवा, देखा था अपने कि अब कैसे पीट गई हैं। चला उठा, अपने उठा सामान। रिश्तेदारी चलत ही। चला उठा, अब बाबू नाटक ना करा, ठीक है? तोरे चक्कर पिटा जा, जैसे वैसे लागत है, जना सुअर है, देखात बाटे। अरे का करी बेटवा, तू तो एकदम बिगवाहस लागत है, जैसे लागत है 6 दिन के 6 महीना खाए नहीं यहाँ। हाँ, जब पैसवे ना देबे तो का खा, घंटा खाबे? बाबू। हाँ। हई घर आया कि हई घर आता है? ये क्या कहा था? ई घर है, ई घर नहीं, ई घर है यहाँ। हाँ, तो आवा, आवा। धई दे बेटवा, इसे धई दे, बस ये घर आया। ये घर आता है? हाँ। अरे भैया, तो सब का है, हमारा मोहरवा धरा जाता है, सब लिया के। पहचाना नहीं है का बेटी? ना, ये हम नहीं पहचानते, कहाँ से आवत है? अरे, इनके फूफा की आए यही। के करे? ए नहीं कि फूफा यही। कहाँ गए घरैया तोहरे? उन तो नहीं है, बाबू वहाँ है। तो बाबू बोलावा जौन है, का कहत है? चला ठीक है, बोलावत है। अगर मांगे वाले वाला चाउर उउर ले ले जा। अरे भैया, हम सब मांगे वाले नहीं, हमारे सब घर जौन है बूड़ गया है, चला गया है, बूढ़ा आ गया है। रुका, हम फिर बाबू घुरावत है। बाबू, आवा देखा केहू आया है। अच्छा, तू सब सही सही बताओ, चोर तो ना हो यार? बाबू यार, तू बतिया यार। नहीं तो लूट लाट के आयो हमारे किहाँ चोरी करे। भैया, अपने रिश्तेदारों को नहीं भैया, तू बोला देता जे हमरे फूफा जौन है, बोला अब घोराए बाटे, आवत होइहैं। जय राम। जय राम। कसो? हाँ। का भा, बड़ी हालत? बढ़िया, हमारा घर जौन है डूब गया है, गंगा जी जो प्रयागराज में पूरा घर और सब बूड़ गया, और जौन है हम सब आवत है। फूफा। हाँ, हाँ, तेल लगाई। हाँ। बैठा, बैठा। चला, पानी वानी चाहिए भैया, चल जाओ, कुछ खिलाओ, पिलाओ, पानी सानी की व्यवस्था करा इनका। लगा रखा बैग वैग सब। चलो, ठीक है।